आज भैया, आज भैया, एक समोसा पर दो फ्री, एक समोसा पे दो फ्री, एक समोसा पे दो फ्री। आज भैया लूटि गया, लूटि गया, लूटि गया, थोरे बचा है, गरमा गरम है, गरमा गरम है। एक समोसा पे दो फ्री, एक समोसा पे दो फ्री, एक समोसा पे दो फ्री। आहा हा हा, भैया, मेवा लाल के दुकान देखाइ गए। चलिए इनहीं के चूना लगाई और का। बस, मेवा लाल आ रहा हूँ। पैसा तो बा नहीं, का करी? चली कुछ जुगाड़े करी। कलुआ होत त मजा आ जाते। अरे हम नाही तो हम पेशाब करे बहाने निकल ले, हाथ धोए के बहाने, वो पैसा देत और का। वैसे मेवा लाल अहन एक नंबर के टकलू, हाँ, इनका केहू भी चूतिया बना दे। अरे वाह, मजा आ जाई। अरे का हो जेड़े चमन, का चल रहा है तुम्हरे जिंदगी में? देखो बनवारी, हम धंधा बिजनेस करे है, यहाँ के हमारा झगड़ा नहीं चाहे, समझो? सब बढ़िया चलत बा, तोहसे तो बढ़िया चलत बा, हाँ? न हम भीख मांग के खात ही, न केहू के हक मार के खात ही, न केहू के ठगी कइ के खात ही, हाँ? न केहू के घरे से चोरी चकारी कइ के खात ही। तोहार काहे का मतलब है? अरे बनवारी भैया, तू तो यार रिसियाए जात बातिन पाती पे। तोहार नाम लेके नहीं कहते, हम कहते केहू के तरह। हाँ, हम अपने मेहनत से खाई थी। अच्छा, अच्छा, हम सोचे हमका कहत है, हमका कहे होते ठीक ना होते। अरे बनवारी भैया, तू एक नंबर के है। का? बढ़िया मनई, बोला का देई? का का है तोहरे दुकान पे? चाय है, समोसा है। बस, क्या भिखारियों का ढाबा है। का कहो? अरे कुछ नहीं, लाओ समोसा ले आओ। अरे आरा हिले छपरा हिले, आरा हिले छपरा हिले, हिले गोरी तोहर कमरिया, वहीं बाटई बाली उमरिया। अरे यार, गावत हा कि रोवत हा? अरे, ई का लिखा? एक समोसा पर दो फ्री। वाओ, ऐसा है, एक समोसा देव पहिले टेस्ट करी, आ जौन दू ठे मिली, ओका लिहे जा मोटकी बरे, मोटकी खुश, हमहू खुश। एक समोसा खरीदो, हाँ, दू ठे फ्री पाओ, अब बढ़िया से एकदम मोटकी मस्त हो जाए। और का, आज वो सोचे कौने खुशी में झिनकुआ के बापा आज हमका समोसा खियान। वाह। लो भैया, लो बनवारी भैया, अपन एक समोसा। ए, हे, उजड़ चमन हे। एक समोसा हाथे में का देते हो, हाँ? तोका हम भिखारी उखारी लागे थे का, हाँ? कबे? मंगता वंगता समझ रखे है का, हाथे में लइया देता है, हाँ? अबे यार, कस्टमर है, कस्टमर, समझे? कस्टमर भगवान समान होते हैं, हाँ? भगवान नाराज हो जाही ना, तो तोहका कहते रेल के भिखारी बनाई देही, यो समझ लियो, हाँ? अब जानते हो नहीं? अबे यार, हमार नाम है बनवारी और हम है पूरे गांव पे भारी, समझो? पूरा गांव इज्जत कहत हैं, समझो? इज्जत करत हैं। केहू एक समोसा मांगे या आधा समोसा मांगे, ओकर नियम पूर्वक, समझो? दोना में, कटोरी में, कौनो चीज तोरे पास ना का बे, एकदम उछिन्ने होई गा हत्ते दुकानी से। तोर सारे दुकान चले ना देबे, समझे टकलू? अरे भैया, इतना गुस्से में काहे आवत है? हमका धंधा बिजनेस करे के बा, समझो नहीं, गुस्सा हमरे आवत है। एक समोसा हले लेव, बस ऐसे खाई लो। अब ओका एक समोसा बरे भैया, हाँ, 3 रुपया, 4 रुपया के दोना काहे खराब करी? लगे तो तोहार शिकायत करे पड़ी। हाँ, तोहार ठेली ठेला उठवाए ले जाब, इहो समझ ले। हाँ। अरे भैया, भैया गुस्सा जिन, भैया गुस्सा जिन, देत ही, देत ही। वैसे बताओ, समोसा खाबा के दोना? हमार नाम है बनवारी। और तू सब पे है भारी। अबे ए उजड़ चमन, दांत मत दिखाओ, फटाफट दोना में डाल के लेके आओ, समझे? सही में कहत ही, हमार बाप दादा सिखाए गा हैं, केहू गारी दे तो सुन लेव, लेकिन एक के चार बाद में वसूल लेव। धंधा बिजनेस करे वाला खानदानी है, ना तो ये कहत ही, ये करहिया खौलता तेलवा ऊपर डाल दे, ऐसे कहत ही ना, निपुट जाते हैं। से लगने वगने में खाना बनावे जाए थे और कहूँ कहूँ, हाँ, आर्डर पे, आ कहूँ ये भेटाए गए, तो ऐसा नून मरचा खियाउब इनका, कहत ही मरही ते ना, लेकिन जेऊ लायक रह जाही। हाँ। आई भाई मर्दों वाली बात। लेव बनवारी भैया, एकदम कड़ा चमचमात, एकदम मस्त दोना बा। हाँ, एका फेंका जिन, खाई जाए। हाँ, पैसा लगा बा। आहा, का खुशबू है। नामू, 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 नामू। अरे मेवालाल। हाँ, और कितना देई? बिसलरी है? नहीं। एक्वाफिना? अरे, ई का होता? अरे यार, पिए बरे पानी मांगत ही, तोहका तो एकदम कुछ पता ही नहीं बाटे। हाँ, ई फिल्टर पानी है, बंद बोतल में बिकात है, समझो? समोसा खरीदे के औकात ही नहीं बा, और ये फिल्टर पानी बंद बोतल में खरीदे ही। वाह, तोहका देखात नहीं बा? आन्हर खाए हा कि पागल खाए के निकल रहा सबेरवा से, कि मेहरारू के हाथे के डंडा, के बेलना, के चिमटा पे के फुकनी? हाँ, हियाँ ठेला पे तोहका बंद बोतल रखी? अरे बंद बोतल रखे बरे फ्रीजर रखे के पड़ा था। जब पूछत ही तो काहे नहीं बतायो? जब पूछत ही बिसलरी बा, ई बा, ऊ बा, तो काहे नहीं बतायो? ए बनवारी भैया, ए, पहले ई दोना उठावा और उधर जौन बा कूड़ेदान में फेंका। कस्टमर से दोना उठवाओगे, हाँ? तोहार इतनी औकात? अरे, सरकार ये कहती है कि अपनी सुरक्षा का स्वयं जिम्मेदार होइए, मतलब कि कचरा मत फैलाइए। हाँ, सुरक्षा का। का सुरक्षा के? भूल गयो? अरे, सुरक्षा नहीं, स्वच्छता बोलत रहे यार। हाँ, अब तू खायो हो, अब तू एका उठाए के रखो उसमें। हाँ। दुकान तोहार है, तू एका साफ सफाई करो। हाँ, हम नहीं। अच्छा भैया बनवारी, और का सेवा करी, बताओ? सेवा का करबो? जौन दू ठिनी फ्री वाला है, ओका हमका पार्सल दे दे, हम घरे ले जाब। अच्छा, हले लो बनवारी भैया, तोहार दू ठिनी फ्री वाला। और हाँ, 20 रुपया निकालो फटाफट। 20 रुपया कौने के बात के? समोसा के। अरे यार, एक समोसा लीन है, चार ठो नहीं। हमरे हियाँ एक समोसा का दाम है बा 20 रुपया। हाँ, स्पेशल है। ई का, हमका नमक का पुड़िया काहे देते हो? नमक का पुड़िया नहीं है, तोहार फ्री वाला दू ठी मिर्ची है। मिर्ची? मिर्ची के मांगत? हमका तो फ्री वाला दू ठो समोसा देव। फ्री वाला समोसा? अरे भैया, कहाँ लिखा है कि फ्री में समोसा मिलत हियाँ? अब बोर्ड में तो टांगे हो, एक समोसा पर दो फ्री। हाँ हाँ, एक समोसा पर दो ठो मिर्ची फ्री। ई नहीं लिखा है कि एक समोसा पर दो समोसा फ्री। कुछ समझ में आए? तोहका अपन ठेला चलावे के है कि नहीं? ए भैया बनवारी, हम ठेला चलाइत नहीं, खाली ठेले पे, ठेला गाड़ी पे धंधा करी थी, समझो? ए वही वही। केहू के रोजी रोटी अगर बंद करे के कहबो तो बहुत बुरा लागी, बहुत तकलीफ होते। यहाँ के मारा चुपचाप चला जा, नहीं हो जाई मार। है ये जौन खौलत बा तेलवा ना समोसवा वाला, ये करहिए सहित ऊपरा फेंक देब, ऐसे कलबलाए जाबो। तोहका देख ले। अरे देखत तो है भैया, अब किसके देबो? हाँ, अब किसके देखबो? हाँ, और केहू के देखायो जिन, हमार बियाह शादी होई गए, लड़का बच्चे वाले है।